ए बहू, बहू, ए बहू, ए बहू। का जानी का बुढ़िया मार चिल्लाइ के धइन आवत हइन। तनी हेने आवा। देखी त का मार चिल्लात हइन। का चिल्लात हू? अरे बिटिया, ओ तारी राखी बान्हे, कुछ लेवे देवे के मंगवले बाड़ू? तोहरे त ले, उनका त हम कुल दई ना आए है। अब का बाकी बा? घर दुआर बेच के दई देई? अरे हम ई नइखी कहत कि तू घर दुआर हमार बेटी खातिर बेच। जवन दुनिया में रीत रिवाज है, जवन आदमी देना लेना, उहे देवे लेवे के बा। कुल त दई ना आए है, अब का रहि गवा बा तोहरे बिटिया के दे के? ए बहू, तू हमेशा हमार बिटिया के देख के जरते रहेलू। बताओ, तू अपना नैहरे जालू तो तोहार नैहरे मान मर्यादा होला कि ना होला? का माई? अच्छा, चुप्पे मारे रहा, हम कहत ही। चलो पहले घरे में। चला जल्दी बैठे। चुप मार के बैठे रहे। बोला जिन। तो का बात है, कुछ बतउबे? कहत ही ना, आवत ही राखी बान्हे। अब हम आज इन, अने कौनो चीज दे देब हम, हम बताई देत ही। ना इज्जत से बैठे रहा, निसका जिन। का रे, इतनी दूर से बहिन, साल भर के त्योहार है, अ ते माई के यही कहत रहे, का ई बताओ? हाँ, कहब ना। तोरे समझ दाई, तोरे भाई बाप ना हैं, ते ना जाते। नहीं, हम ना जाए। एका जान ले, अगर हम ना बन्हवाउब, तो तहू ना जाए दे। हाँ, ना जाबे। बात हम बान्हे ना दे, इज्जत से बन्हवा दे राखी, हम कौनो चीज दे। साल भर के त्योहार ते बता, हम राखी बन्हवाए के रहा, आवे पहले ओकर। हम बान्हे न दे। अब मूड जिन खराब करू। हम कहा थे इज्जत से बैठा रहा, बाहर जाए के नाहीं ने, चुप मार के ही घरे में रहा। मूड जिन खराब करू, तोहार भाई बाप बहुत भगवान है ससुर, और हमार बहिन आवत बा त कहत हू राखी जिन बन्हवाए। भाई बाप के हमरे चढ़ा जिन, हम बताइ देते। हाँ, ये तो गजब अच्छा लागत बा बहिन। जाए के नाहीं, हम बताई देते, नहीं तो यहीं चुप मार के बैठे रहे। हमें लागत आई है, हम जाते। ना, बैठो, बैठो, बैठो बहुत जल्दी। जाए के नाहीं, बैठे चुप मार के, हम बाहरे जाए न देब आज। अब बुआई बटे जाई ने रे। नहीं, रहे दे उनका, वहीं बाहर में रहे दे, जाए के नाहीं। बनवावे के नाहीं राखी, ना हम देब कौनो चीज, हम बताई देते हैं। ना चुप मार के बैठे रहे, हाँ। पालागी अम्मा। नीक रह बाबू। पालागी माई। खुश रह बिटिया। अच्छा तो बैठी मेहमान कुर्सी पर। नहीं, नहीं अम्मा, हम जात है घरे, जरूरी बाटे, हमार बहनिया घरे आई बाटे, हमार इंतजार कर दिया है। आज रुक जाई मेहमान, आपे के बहाने भला खातिर ओतिर हो जे बढ़िया से, आज नीक नेवर बने, खाई पी के तब जाए काल। नहीं अम्मा, हमारे घर पे हमार बहन आई बा, हमका जोहत है, हम जल्दी से पहुँचाई, हमका जाए के बाटे। अच्छा, ठीक बा, हाँ। जाई, ठीक से जाई। ठीक है अम्मा, चल, जात है। हाँ, जाई, नीक से जाई बाबू, हाँ। हाँ, संभाल के जाई। ठीक है। अम्मी, भैया कहाँ गए? ए बिटिया, का बताई, आवा हर बताई तोहसे। चला अम्मी। कहाँ गा हन भैया, अम्मी, बतावा। ए बेटी। का भवा? ई राखिए बान्हे खातिर तोहरे नाते बहुत, तोहर भौजाई बहुत झगड़ा कइली है। कहनी कि ए बहू, आवत ये बेटी, कुछ लेवे देवे के मंगौले बाड़ू, त कहा तारी का आप का देबू, जौन त देवे लेवे के रहल ह, तौन त कुल त दे लेहलू बेटी के, अब का देबू, घर दुआर उठा के दे दे। त हम कहनी कि ना ए बहू, घर दुआर मत द, जौन दुनिया में रीत रिवाज ह उहे दला, जौन दुनिया में रक्षाबंधन में भाई बहिन जौन देना लेना लो। हाँ, सही है। यही खातिर हमरा के बहुत कहली है। अभी लिया गई है? हाँ। तो कहा तारी, "चला, चला, तारा के कुछ देवे लेवे के नइखे।" ऐसे कहत हिन भाभी? हाँ। तो जाई देखी का? कहा तारी ना राखी बन्हवाए के बा, ना कुछ देवे लेवे के बा। अम्मी, ऐसन बात बना, तो अब हम ना आउब। बात है। उ रोवत बाटे, देखत है, वो हमरे कारण रोवत बाटे। हम रोवे चाहे गावे, हम बांधे के देब न राखी। तै ना जानते, देख माई रोवत बाटे, का कही, हम जात जाने। रोवे के, हजार के रोवे, हम कुल बेच बिकिन के दई ना आए, त रोज पहुँची रही, कहाँ से देबै? तोहरे चले का? नहीं, तोहार चले। रोज पहुँची, तू रोज देता ही रहा तू। नहीं। कमा समझ के चुप मार के बैठा, बताओ। राखी बनवाए का होते, ठीक? उ रोवत बे। हम बांधे नहीं देब। तो हम कतई बांधे देब। फालतू बात हमसे नहीं कहते, हीरो तक। हम कहते बैठे चुप मार के। जाए ना देब, हम राखी कतई नहीं बांधे देब। ये हमसे ढेर अब बात ही करता। काहे ना बोलही? शांति रहो बस। चुप मार के बैठा, बताओ। बनवाए के रहा। राखी हम बांधे ना दे। तोरे चलेगा? हाँ। तो ढेर बात ना आपे। राखी बनवाए के रहा। मारे तहे ने खाज, बाक हम राखी बांधे न दे। हम चलते ही देखी त ना बांधे देबै नहीं करबै। ए बेटी, मत रोवा, मत रोवा, का करी, ऐसन भौजाई मिलल बाड़ी, का करबू उनका दिल में रख के ना। ए बाबू। राखी पहले, अब राखी समय में, अब राखी बांधे पहले थे। हाँ, ए बाबू, तू ठीक रहबा त मेहरारू का करी है? हाँ माई, हम राखी। देखो तार बबुनी आइल बिया, केतना रोवतिया, केतना दिल में दुख होता। जो बबुनी लिया, जो, जो लिया। जल्दी से जाओ, जाई खा ले। ए बाबू, भले चली अइला। जा त तू ही ठीक रहबा त मेहरारू का करी है? माई, हम राखी बनवाई रहा। चलो बहुत जल्दी। अरे? चलो। जल्दी बैठा, बैठ जा जल्दी। एक तै जान ले, अब हम बहुत बर्दाश्त कैले, अब हद से ज्यादा होत बाटे। हम कहा तै जाए के नहीं, नहीं बैठा रहा। इतना दिन से हमार बेटी आइल बिया, तो ऐसन बहू बिया कि मारत गरियावतिया ताना मेहना। का भैया कहाँ गए? भैया के पकड़ के ले गई है तहार भाभी। भैया पकड़ के ले गई भाभी? हाँ। तब अम्मी? का बेटी? तब हम जाओ तो। चुप रह बेटी, मत रो। मत रो बाबू, तू रोता रो तो हमार करेजा फाट जाता। तू मत रोवा, एक ही तो हमार बेटी बाड़ू। चुप रह बेटी। अब हम कभू ना आबम। मत अइहे बेटी, मत अइहे, अपना घर रही, मत अइहे। बहुत नालायक तहर भौजाई बिया। ठीक बा, अम्मी। वाह, देखू रोवत है। रोवत देखत है। अब ढेर ते बोलत है। हम जाए ना देब। जाब राखी बनवाऊ, ठीक बा? अब तो एको शब्द बोले तो अबे लागब लतियाऊ तो काम। हम जाए ना देब, बनवाही ना देब। तोहार भाई का तू जा। ये ते जब देखा तब, हाँ, अपने जाए हो नहीं घरे तो बहुत खुश हो जाए, बहुत खुश हो जाए। जात ही राखी बनवाई ना, देखी ती का कइले। अब ना जाब अम्मी। ए बेटी, मत अइहे, जाए दा। का करबू, तहर भौजाइये निमन नइखे त का करे के अब? मत रोवा, तू तो रोवा तारू तो हमार छाती फाट जाता, करेजा फाट जाता। मत रोवा ये बबुनी, मत रोवा। तू तो एक ही हमार आँखी के पुतरी बाड़ू, एक ही बेटी बाड़ू। अब हम जा दे। जा बेटी, जा। अपना घरे रहिहे निमन से। ठीक बा। जा। कब, कब माई? जाती है बबुनी। अरे माई, राखी बांधे जाए तब जाए, कहाँ जाए? अब आज कहाँ जाए? कल जाए। तो ये बाबू, तू चल गइला है तो का करी, रोवती अरे माई, चला घरे में सोचो कुछ व्यवस्था कर दे, भाई राखी बांधे थे। हाँ ए बाबू, तू तो समझदार बड़ा बेटा। हाँ, यही बनवा ले, आखिर उतना दूर से आए बे, ये कहीं तो तहर बहिन बिया। यही नाते माई भाग के आए हैं। अब साल भरे के दिन में पता नहीं आदमी मुई कि जी, साल भरे आई तब नु राखी बन्हाई। हे अम्मी, भैया के राखी बांध देती ना? हाँ, बांध दे बेटी। बांध दे भैया। हाँ। बांध दे भैया के राखी। बंधवा चलिए ना। चल माई, कुछ बनाओ ना।